गजोधर पांड़े के जाल विद्या जब तोहरे रत्तिउ भर समझे में आइ गए ना, तो उमिरिया भर मौज करा जाई दुनो जने। लेकिन पता नाहीं तोहार बुद्धि कहाँ चराई चली गए है। न मूड़े बार रुका, न घर मा मेहरारू, ओकरे बादो कुछ समझे तैयार नाहीं हो। देखो, यस है, पूरे इलाका में चौहद्दी के अंदर खाली भौजाई लोग जतनी हैं, वन्है हियरौ जकर आदमी बहिरे रहत हैं, शहर कहर चला गए हैं, साल साल, 2-2 साल लौट के घरे नाहीं अउते। वन्है समझाओ, बुझाओ, पलझाओ कि वनकै हर तरीका के सेवा बर्दाश्त गजोधर पांड़े के सहायता केंद्र में होत है, वनही का बलाए के लइके आओ। कई चीज में आराम होइ जाई, लेकिन पता नाहीं कहाँ सोवत रहत हो तू 24 घंटा। बाय पांड़े बाबू, हम एड़ी चोटी तक जोर लगाए लिहन, लेकिन हमें कौनो मिली सीरियसली लेही नाहीं तैयार हैं। अब यस है कि तोहरन ऊपर कुल दारो मदार है, तू साथे चलाओ, जैसा दू चार जनी का समझाए पायो, ओकरे बाद हियाँ लाइन लाग जाई, लाइन। जब कुल हमही करे धरे के, तब तू का हियाँ घंटा हिलावे खत्ती आयो है? साफ सुथरी बात दुनो कान खोल के सुन लियो। जब तो बराबर का मेहनत करबो, तब तुहैं कुछ मिली। अब नाहीं भैया, हाथ जोड़ के निवेदन है, चला जाओ हियाँ से। हम जब एतना कह डारेन, तो बाकी कुल कह डारब। अब पांड़े जी, तू तो कुल जानता है, जैसा अब दू दू ठो मेहरारू हमें छोड़ के चली गई, तब से कुछ अंदर से विश्वास नाहीं बन पावत है। हम बहुत ज्यादा दुखी रहित है। जैसा केहू कुछ कह दिया था, तैसा हमार फिजा डीप होइ जात है, हीन भावना से ग्रसित होइ जाइत है। हम टोटल तोहरन भरोसे बाटन, आगे आगे तू रहो, पाछे हम रहब, तोहरन बहाने हमहू कुछ जिंदगी जी लियब। भैया, हमरे ऊपर इतना बड़ा अत्याचार न कराओ। हम बड़ी उम्मीद में तोहरे साथे लागेन है पांड़े जी, जैसा तोहरे बीच में कबहु नाहीं परब। जब तोहार सारा काम होइ जाए, ओकरे बाद छूटन छाटन में हमहू जी खाए लिए दियो, गाँव के असामी होई तोहार। जैसा तोहरे बाबा दादा हमें बसाए रहे, अब यह में ना निकाल के फेंको, कौनो मेर हमें काट लिए दियो। तू तो गजब भाई ना यार, एक बार हम मिल गए बाटे हो निकलू। लेकिन ठीक है, अब जैसा है पांड़े जी से मिल गया है तो तोहार कुछ ना कुछ उद्धार कर दिया है पांड़े जी। जा बिल्डिंग का साफ सफाई सारा कुल मेंटेन कराओ, हम देखी था केका केका पलझावे के पूरे इलाका में। बस एक बात दोनों कान खोल के ढंग से सुन लिहा निकलू कि ई बात कतई हमरे मेहरारू भनक लगही न पावे कि यहाँ का सारा करता धरता हमही बाटन। अरे हमार तो जवन दुर्गति होई तवन होबे करी, हमरे साथन साथे तोहरो कल्याण होइ जाई। अरे नाही पांड़े बाबू, कहाँ बतुआत हो? मने यह हमार गलती हम करब, जानबूझ के अपने गोड़े टेंगारी मारब? तू जाओ जुगाड़ में लागो, यहाँ का खबर मने का बताए दी, परमात्मा नाई जान पइहैं, तोहार मेहरारू तो बहुत दूर के बात होइ गए। हाँ, सारे को है कहा नाई कुल किए कराए पानी फिर जाए सारे कहिया। तू साफ सफाई पर ध्यान दियो, बाकी चीज हमरे ऊपर छोड़ दियो। अब दोपहर तक कुछ न कुछ हम फिरकी घुमा जाइत है। साफ सफाई चिंता तू छोड़ दियो पांड़े जी। अब भाई पूरी बिल्डिंगिया फर्शिया वर्शिया हम जिभिया चाट डारब अपने, रपा रप कइ दियब एकदम, देखबो तोहार जीव जुड़ाई जाई। तू खाली जुगाड़ भिड़ाओ बस। से भौजाई लोग तोहरे सब तो जानती हो कि पांड़े जी कितना नीक जीव के मालिक हैं। तोहरे सबके तकलीफ के बारे में जब जब हमरे मन में ख्याल आ जात है ना, करेज फाट जात है हमार। बहुत तकलीफ होत है, रात रात भर औंघाई नाई लागत हमरे। यही नाते यका कुल ध्यान में रखते हुए एक ऐसा केंद्र का निर्माण किहन है, जहाँ कुल सुख है सुख है। पूरा एकदम जान लो, खाली पहुँच भर जाओ, जन्नत है जन्नत। सारी व्यवस्था से लैस है पांड़े जी का केंद्र। वहाँ खाना दाना, बिजली, टीवी, टेलीफोन पर बात करे के व्यवस्था, जब लड़ाई भिड़े के मन कह दिया तोहरे सबके, तो वहू के पूरा इंतजाम कई कर रखे हन। खाली पहुँच भर जाओ, ओकरे बाद पांड़े ऐसी सेवा प्रदान करिहैं ना कि जिंदगी जन्नत हो जाए, जन्नत। तो पांड़े जी, खर्चा वर्चा वह के का दिए परी हमें सबका? आ, फूल कुमारी, मारियो चौपट कइ दिहो, कुल किया कराए पानी फेर दिहो। पांड़े जी के रहत तुहे सबका खर्चा दिए परी, तब तो पांड़े जियब अकारथ है। हम आपन किडनी बेच डारब, लेकिन एक चवन्नी तोहरे सबका खर्च नाई होए देब। सारी व्यवस्था पूरी तरह से निःशुल्क है, एकदम एक धेला कहीं देला देना नहीं है। खाओ पियो, बतुआओ, लड़ो झगड़ो, जवन मन तवन करो वह केंद्र के अंदर, कुछ नहीं देना है किसी को। अब जब खर्चा बर्चा कुछ दियहिन का नाई है, तो न हुआ तो दो चार रोज रह के देख लीन जाए, कहो जीजी। जैसे जब लड़ाई भिड़ाई के मिल गए, कायदे से बातचीत में कौनो व्यवधान नाई आए, तो वहाँ रहा जाई अपन 10, 15, 20 रोज। और नाई जब दिक्कत होई तब लौट आवा जाई। चलो न हुआ तब देखिन लीन जाए एक दाई। हाँ, या तू एकदम बुद्धिमानी वाली बात कह दियो है। पहिले चल के एक दाई अंदाजा, जब मन लाग गए तो जान लो सारा दुख ओराइ गए वही लगा रे। अब रही दिक्कत परेशानी के बात, तो पांड़े जी कौने दिन रात खटती जमींदार बन गए रहा। हम 24 घंटा 30 दिन 24/7 हाजिर रहब तोरे सबके सेवा में। साल के साल 1 मिनट खरती नाई हिलब हुआँ से, और का कह जाई फाजिल। चलो चली। मालिक का अपने समझावत समझावत थकि गयन हम, मुखियाई के कहत कहत, लेकिन वो आदमी टिकस कराइस भर नाई। अब यह हाल में जीव हमार बहुत कचान है, न हुआ तो चलो कुछ 10-5 दिन जीव आन के आई और का करी। फिर वह बात दोहरियायो तू। ऐसा वह मनोरंजन के सारे संसाधन उपलब्ध हैं भाई, खाली एक दाईं पहुँच भर जाओ। का रे निकोलवा सारे, कहाँ मर गई? ते सार से कहन कि कमरा वमरा साफ कई के एसी चलाए के प्रेम से बहरे बैठो, तब ये सार अपने बैठ के मौज लिया बाझा है। निकर जाओ सार, नाई ठीक न खाई का बताए जाए था, निकर जल्दी। अरे नाही पांड़े बाबू, कहाँ से बतुआत हो भाई? जैसा इनके सबके नहाए के लिए वीवीआईपी व्यवस्था करत रहन, बाथरूम में पानी भर के ओमहन गुलाब जल और इत्र मिलावत रहन, जैसे यह सब बढ़िया सुगंधित पानी से नहाए और दुरिया से गमकाए एकदम। बहुत बढ़िया काम किया तू निकोलू। जैसा गजोधर पांड़े के चेला हुआ तो कुछ न कुछ तो गुण आइन जात है गुरु का। बहुत बढ़िया काम कर दिया है। अब इन्हें भौजी लोगन का लइके जाओ, प्रेम से सबका अपने अपने कमरा में कह दियो। अब नहा धो के एकदम तैयार हो जाए, ओकरे बाद गर्मा गर्म नाश्ता पेश करो। अब पांड़े जी, नाश्ता खाना के सारा प्रबंध लगभग लगभग कंप्लीट हो चुका है, लेकिन थोड़ा सा तू गलती कर डारे हो, अचार और देसी घी नाई लेके आयो है। यही से साधन उठाए लियो, दन्न से मस्किनवा पहुँच जाओ, वहाँ से बढ़िया ब्रांडेड अचार और देसी घी लेके वापस चला आओ तत्काल, जैसे कि आगे का सारा प्रोग्राम हम फिक्स कर ले। जाओ पांड़े जी जाओ, तब तक हम सारा कुछ दुरुस्त करी थे। हाँ निकोलू भैया, सही कहा था यार, हमसे बहुत भारी चूक होइ गए। तब ठीक है, तू लइके चलो, यह सब नहाए के नाई बहरे डरिया है, तब तक हम सौदा लइके पहुँच जाबो वापस। ठीक बा, जाई था, हम तत्काल आई था। तो भौजाई लोग, तोरे से चलो प्रेम से नहाओ धोओ, थोड़ा ठंड हुओ, अब बैठ के टीवी वीवी देखो, बस 15 मिनट के अंदर गजोधर पांड़े हाजिर हो जइहैं सेवा में। ठीक बा पांड़े भैया, लेकिन थोड़ा जल्दी ही राख्यो। मिर्चा वाला अचरवा ले लिहो पांड़े भैया, न हमें खट्टी आमे वाला अचार जरूर लायो पांड़े जी। बा, तू सब चलो नहाओ धोओ, पूरे मस्किनवा बाजार में जय मेर के अचार मिलत है, कुल किसिम लइके आएंगे पांड़े जी। वका लावे ले जाए मामला तो है, सब टेंशन लेबे न करो, चलो पहुँचाओ। बस यही तो तू चूक कइ गयो पांड़े जी। अब तू जाओ अचार और घिउ हियराओ, वह तोहरे देही में लगाए लगाए जो तू ना काड़ा गयो तो हमार नाम निकोलू नहीं है। अब कोशिश करब कि वो मिर्चा का अचार तोहरे देही भरे में लगवाए लगवाए तब तुम्हें कड़वाई हम। लौटत भरे में तोहरे हम सारा इंतजाम कह दिया था, तोहार काम 35 कराए के तब दम लेब आज हम।